हमरी हालत दियखि कै जिया कबीरा रोए, हमरी हालत दियखि कै जिया कबीरा रोए, मर्द किस्मत फट गई जैसे शादी होए। हियाँ आल्हा न गाओ, ठीक है? जाओ कहूँ ऐसी जगह बैठ के गाओ जहाँ हमरे काने में आवाज ना आवे, नाहीं बस फिर कूट जाबो तू। अरे तू तो यस नाहीं रह्यो मुलका, जैसे तोहार साथ परा चलफिरा के तू उन्हीं के रंग में रंग गयो। हम्मे मारे का पइबो, ई बताओ हम्मे, तुहैं हम भगाए के ही नाते लइके गए ना कि हम्मे मरबो तू आए कहिया, आय? बताओ, हम्मे अपने जीव के जामत हम काहे मोल लेई? जब तू पहिले हमसे कह देतिउ, तो हम तुहैं काहे लइके भागित? हम जानबूझ के थोड़ो अपने गटई में यहाँ फांसी डारित। अब तू उन्हीं के रंग में एकदम ढलि गए बाटिउ। यही से हम तीसरी मेहरारू के बारे में सोचित है, जानिउ? थोड़े दुखे नाहीं सोचित बा हम। अरे सुखे भैया, का भैया, रोवा गावा नाहीं जात यार, मर्द होई के तू रोवत हौ बिना मतलब का यार, ई हमें नीक नाहीं लागत। पूरे गांव के मर्दन भैया तू बेइज्जती करावत बाटेउ, रोवे नाहीं चाही भैया। मर्द के जनम लइके तू यार मारे एकदम बंटाधार कइ देहो, हद भय नहीं के। का भय, हमहू कुछ बताओ, का भय? हम बताइत है, हमसे सुनो ना, ऊ बेचारी मरि मरि केतना लीपिस, बताओ, ई बिस्सा भर के मोहार है, लीपत लीपत ओकर बेचारी के हाथ कल्लाए लाग। अब ये तमाकू खाए पिचिर पिचिर वहीं थुकत है। रोकेन कि जूता उतार दियो तब जाओ, जूता उतार दियो तब जाओ। इनके जैसा बयार बहत है, कुछ सुने में औते नाहीं है। एक तो जूता पहिर के वहीं महिया चलत है बार बार, ऊपर से थुकत है पिचिर पिचिर वहीं महिया। बताओ, कथा सुने खे एतना लीपि जात बायू, और कमने शौक लाग है मरे कहिया, केहू कहिया, काहे थुके है? अरे त भौजी, थुकै खातिर मरबो बेचारू कहिया, ये बहुत सोझ मनई है, एकदम जान लियो कि अनबोलता जीव है, कबो जल्दी मामला वामला में नाहीं रहते, मारा पीटा न करो भौजी, जैसे तोहरे घर के मनई हुए, अब मरबो बार बार तब फिर ऐसे कुछ ये उखमज कर डरी है, तब नीक लागी, हैं? बताओ, यह जैसे मारे हो बेचारे के मथवा उथवा फूट गया है एकदम से, यह हमें नाई करे के चाही भौजी, ये बहुत सोझ मनई है। हाँ, हाँ, एक तू सोझ हौ, एक ये सोझ है। उ मथवा उथवा तो आज नाई फूट है, आज फूटे फाटे भर का मरबे नाई किया नहीं, नहीं, खाली 10-12 घूसा मारेन है, उ नाई मारेन है। कल्हिया ये उखुड़ी में पकड़ा गए रहे, वह पुरवा पर के जौन चमफुलरा नाई बाटी, उन्हीं साथे कल्हिया उखुड़ी में पकड़ा गए, तो हमरे भैया मारिन है, तब इनके माथ वाथ फूट है। आज उ जवन है, हम खाली इन्हें हाथे से मारन है, डंडा लाठी से नाई कुछ मारन है कि इनके हाथ गोड़ फूट जाए। जाने, और सोझ त तू सोझ हवे गाँव में हियाँ, अब एक ये सोझ बाटे। अब की जो कौनो उखमज की ना है, तन माहुर दे जब मर जाई, छुट्टी मिल जाई, जानो। अरे त सुखे तू यार, तुहूँ वही मेर करनी कैले हो हियाँ, एक मेहरारू सम्हारे नाई सम्हारे, तू दू दू ठो लइके आए हो हियाँ, घर मा पाल लियो। बताओ, 38-40 साल के तोहार बियाहवे नाई भय रहा, अब यही एक के दूसरिया मारे तू एकदम लॉप कर दियो, दू दू मेहरारू तू राखे अब घर मा, तब तू न मारा जाबो तो हम मारा जाब। अब यस है कि जब यक्के सिरे दुई लपटिया ने जान लो दऊ लाग गए जकरे सिरे। दुई मेहरारू के बीचे में तुहें वही मेर रहे के चाही, जैसे 32 दांते के बीचे में जीभ रहत है, समझो? जवन ये सब कहाँ जस कहाँ तैसे करो, नाई तो भैया हम तोहार तो रामे मालिक है, हम तो कुछ न कह पाइबे है मामला में यहाँ, समझो कि नाई समझो? सही है कहा तो पंडित बाबू, यही से हम सोची था कि अब जाई बनारस, और वहीं हम साधु हो जाई, दाढ़ी वाढ़ी थोड़ा जटा जूट बढ़ा जाई, और वहीं बनारस में जिंदगी काट जाई। ये सब अपन रहा है राज भोगन है घर के, हम अब यहाँ न रहब, ये मार पत्ता अब हम न रह जाब, हम जाई थे छोड़ के। अरे जाबो कैसे ना तू बनारस? अरे जो दोबारा नाव ले लियो बनारस का ना, तो हमरे भैया हिस्ट्री शीटर बाटे, वरना जो बुला लिहन तो वहीं माथा ही फूट है तोहार, वह हाथ गोड़ तूर के तुहन डेलरी में बैठा दे, का जाने रहो। तू तो यार सुखे खतरा के खिलाड़ी हो। अब इनके भाई मरकाहे हैं, वह बॉडी बिल्डर हैं, वह मारे के आगे मुँह से बात करते नहीं हैं, हाथे से बतुआत हैं। अब उनके भाई हिस्ट्री शीटर है, तू भैया बच के रहो, हमार कहा मान लियो, तू बच के रहो, संभल के रहो ये घर में अब।